ऐसे ऐसे तो नाहीं ना, इलाज कइ देब आप सबके, ठीक होइ जाए। हाँ, इलाज जिन करा, सिर्फ हमका पैसा दे दे बस। भैया इधर बाटे, इधर ना, इधर, इधर। इलाज जिन करा, बस हमका पैसा दे दे। चल बे, आपन दोनों मिले कहानी बताओ, कैसे हाथ तोड़े, ओकरे बाद कैसे आन्हर बने तई, बताओ। दरोगा साहब, हम का बताई, हम 10 रुपये के चश्मा लइके ना, हम आन्हर बन गए, इनका मलहम पट्टी देवा दे, ए लूला बन गए। पर दरोगा साहब, पूरा आइडिया ना इनकर रहा। पकड़ गया। हमारा आइडिया रहा ना, एक तई ना मैं बता रहे ना। इधर लाओ। सही से बताओ दरोगा साहब के। हाँ, हाँ, बताओ, बताई। तो मैंने पहले ही बताओ, 10 रुपये के चश्मा लगाए के आन्हर बन गए, ओकर 10 रुपये की पट्टी देवा के लूल बनाई दे। अच्छा, ये बताओ, तो धनक महीने की इनकम कितना है? गांडू साहब, तोका हम का बताई, ये जौन आरी बगल घरन आई हन, अगर ये सब चुतियापा ना करे ना, दिन भरे के, मतलब, महीनों के, हर महीनों में 2.5-3 लाख रुपए की इनकम हो जात है। भैया, ई तू का कहता, जौन गेहूं चौरवा बेचत है, ओकर का गवा? 2-3 लाख रुपया ऐसे बच जाता है। अरे, तो पूरा ना बता, क्या है ना, छापा मार देंगे ये सब। नाही, कुल बताओगे कि? तुझे बहुत कूद ले यार, डायरेक्ट बता, तुझे सैलरी कितना है? दरोगा साहब, तोका का बताए, हर महीनों में 5-6 लाख रुपए की इनकम कर लेंगे हम। 5-6 लाख के? और क्या? का गांडू? हाँ? तोहार कितना सैलरी है? 20,000। हमार? 30,000। बस इतना ही? और का? इधर साहब गाड़ी पे बैठावा, लिया चला थाने पे पहले। चल सारे बैठ। बैठावा साहब। चार मिले सारे बैठ के गाड़ी गाड़ मार ले है हमरे। उतर सारे भाई, उतर। हम काहे उतर दरोगा साहब? काहे ना उतरबे? उतर पहले। उतारे को हवलदार को उतारा। गांडू को। हाँ, दरोगा साहब। उतर सारे, धक्का लगाओ। अरे, इधरे सारन से लगवावे चाहे, हमकी लगवावत है। चल। अरे, छिने, अरे के। अरे, सारा जग गया, हार गया। चल। ये धरे सारे को उतारा यार। उतार, तो जन दोनों मिले। धक्का लगा पहले। दरोगा साहब, हम काहे उतारे? जेल लग जाता है ना, ले चल हमका। हम गाड़ी गाड़ मार ले या उतरबे ना। ना उतरब। जा तू उतर के धक्का मारा, हम स्टीयरिंग से मारत है। चल ठीक है। हाँ, हाँ, जा, जा। पकड़। हाँ, जा। ये दरोगा साहब। हे, आयु सारे को उतारो, जा। ए, सारवा। उतर आओ, उतर आ दरोगा साहब, उतर आ। भैया, भैया। हाँ, गाड़ी बेच दो, ये साले को। हमारा ना, हमारा। अरे सारे। बताए। अरे पकड़ा सारे, पकड़ा। अरे दरोगा साहब, गोली मारा, गोली। अरे यार, बंदूकिया मार कौन लइके चला गए? अरे सारे, बंदूकियो लइ गए, गाड़ियो लइ गए, गाड़ी तब गई, जा। कसम रोजी रोटी के। एकर कसम ना खाबे। अकील चाचा के न्याय गाड़ी ना सेकंड हैंड में केहू ना खरीदे। पैसवा ठीक ठाक देही न्याय। पैसवा पुरान गाड़ी के ना दुगना दाम देत हैं। अच्छा? हाँ। गाड़ी देख नंबर का बेटवा, तू काहे एका बेचत हा? अकील चाचा, हमार सब गड़िए ना होए। असल बात इनके रिश्तेदारी में की शादी पड़ गया है ना, एक पैसे का है बहुत जरूरत, एक गड़िए बेचत है। अरे हो, केकर नजर पड़ गयो तोहे रिश्तेदारी में? इनकरे बुआ के, इनकरे मौसी के, इनकरे बुआ के। बता देना। अच्छा, एकर सब छोड़ा, गाड़ी की कीमत कितना है बतावा? 3000? ना अकील चच्चा, 30,000। ओ बा, तो बेगा खटारा गाड़ी के हम तो 30,000 रुपये देबै। ये तो कबाड़ के भाव जाए 2000 में, तोका हम पागल देखात ही क्या? अरे ना अकिल चच्चा, तू पागल नाहीं है, तू 30,000 गिन ला तो 25,000 होइल गड़िए। एक हम 25,000 के लेबे कबाड़ गाड़ी, 2000 के नीचे देब ना पैसे। अरे चच्चा, ऐसे जिन करा, कम से कम लाई ले 25,000 गड़िए। नाहीं, 25,000 के ना लेबे, 2000 से ज्यादा ना देबे। अरे, ई अबे दिल्ली से चला के लेके आवत ही हम सबे। दिल्ली से आवे चाहे जहाँ से आवे। अच्छा, तू 2000 में गड़िए लाई लिया। जा, गाड़ी खड़ी करके आओ। हाँ, हाँ, ठीक है, जाते हैं, जाते हैं। अरे चला साला, जरा गाड़ी बिचाए के 2000 के कुछ तो मिले। पुलिस के गाड़ी रहन सारे के, कम से कम ये बिचाएगी ना भाई, जवन लफड़ा होता है। चला, चली। चाचा, पैसवा दे, अब हम सब चली घरे। हाँ, रुको, देत ही। ला, 2000 है। चाचा, बताइए कि एमे एक नोट फटी है। तुझन कैसे पता होई रे, एक नोट फटी है? तू हाथे से गिना था, हम सब सूंघ के पता लगाई थी। चलत ही चाचा। जय राम। जय राम। भैया, एका का करी? अबे साले, एका का चुराए बे? ई तो 420 भिखारी, अब हम बने, बचपन से हम चोरे रहे। तेरी की। अरे ए चाचा, हियाँ आवा, हियाँ आवा, हियाँ आवा। हाँ, बोला, का बा है? अरे हियाँ हुआ। हाँ, आवत ही। एक अंदर रख, अंदर रख, पहले अंदर रख। का बा है तुझन, बोल। अच्छा, हाथ रोपा, हाथ रोपा। ला, का बा है? हाँ। अरे भी सरकारी सामान कहाँ पाए का? अरे चाचा, पसंद आए कि नहीं? एक नंबर पसंद आई एकदम। का बेटा, बताओ कि पैसो कितना दे? 1 करोड़। 1 करोड़ देखे है? बताओ तो ये है का? अच्छा चाचा, 30,000 दे दे, बस लाई ले तू। चल ठीक है, भियान आए घरे। एका तू भियाने ले ले का। अबे दे साले, एका सरकारी चीज है, एका सब फालतू ना मरवाओ। चल सारे, चाचा कल ले आए पैसे दे। ठीक है, वो हमरे हवेली पे आ जाए। हाँ, हाँ, चाचा, आ ठीक, ठीक। भैया, लागत आ हियाँ कुछ मिले कि नहीं? लागत आ 10-20 हजार मिल जाए का? ता सारे बा गौशाला है, गोबर गंधात बा। चल अच्छा, चल देखी, मिले कि नहीं आए। हाँ, आवा, आवा, आवा। केउ बाटा हो? हाँ भैया, बाटे। मिल जाए का हो? चली मांगी। देखा, देखा, मिले कि नहीं पैसे। बाहर निकल आवा के आओ। कुछ दे दियो भिखारी के। भैया, पैसे वैसे तो नहीं है, इलाज कइ देब आप सबके, ठीक हो जाए। इलाज जिन करा, सिर्फ हमका पैसो दे दे बस। भैया, इधर बाटे, इधर ना, इधर, इधर। इलाज जिन करा, बस हमका पैसो दे दे बस। भैया, आप सब आँख, हाथ, गोड़ सब ठीक हो जाए भैया, इलाज कइ दे। भैया, पैसे तो नहीं ना, अपने भैयो का हम बोलावत ही। भैया, केउ आई है। अरे, इंसान भिखारी है, मार सारे के। बंदूक ये, हम डॉक्टर, हम